बेलिया तोड़ ले। हम कोका बेली खाबे नहीं करी। नहीं तो हम करमुआ खाए, करमुआ ले जाबे। नहीं तो हमरे खेते ना ले जाए। अर्जुन, ठीक से बोला, नहीं तो मार दे। सही से बोला, हमहू मार दे। भाग जा अर्जुन। करण, भाग जा। भाग जा। भाग जा, नहीं मार देब ऐसे। बताइए ते मरबे। बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, फरुआ भी साथ लेकर आया। धान देखे आई, खाद जौन बिकट मारे, डाया यूरिया के साथ में। ओमे 600 रुपये के दवाइयो डाले, जौन घास होई सब सुलुक गए होइहैं। जौन जौन मोट मोट पूंजा होई, चलते एक बारी फिर से मार दे, धनवा जाए निफर हमार। पानी तो ऐसे न हुआ है हमरे पास बोरिंग। यार, ये हमरे खेतवा में के हिला है यार? कसो? खेतवा में का करता है? हाँ? खेतवा में जौन है, करेमुआ तोड़त ही। के कहेस तोका करेमुआ तोड़े का? मेहरारू हमार कहेस। तो मेहरारू कहेस तो हमरे खेतवा में तोड़बे का? अरे यार, हमारो तो खेतवा या। तहार खेत नैसा बाटे। हियाँ लगा रहे धान सड़ के करेमुआ जामा है तो हमका हमरे खेत में तोड़ता है। धान हमहू लगा रहे, बूढ़ा आया ही सर, ये करेमुआ होइ गया है, ठीक है? हाँ, तो जाए के अपने वाले में तोड़ ले। अर्जुन, ठीक से बोले, बता। करण, तू सही से बोले, बता। हाँ, तो निकर जा हियाँ से, हमका तोड़ ले दिया। खेत हमारे, तू निकरा हमरे खेते से। चला बाबू से बताई थी भाई, चला। चला। चला, बाबू से बताई थी, का कहत ही ना बहिन। सुना है हमू? हाँ। बाबू से का बताऊ ब्या? काहे? खेत हमरे में है, ठीक है, हमरे हिस्सा में है। हमरे हिस्सा में बा। 1-2 बीघा खेत है। हाँ। तो 1-1 बीघा है। हाँ। तो 1 बीघा अपने वाले में जा, जौन कोका बेलिया जामी यहाँ। अरे तो कोका बेलिया हमारा, तो तू जा कोका बेलिया तोड़ ले। हम कोका बेली खाबे नहीं करी। नहीं तो हम करमुआ खाए, करमुआ ले जाबे। नहीं तो हमरे खेते ना ले जाए। अर्जुन, ठीक से बोला, नहीं तो मार दे। सही से बोला, हमहू मार दे। भाग जा अर्जुन। करण, भाग जा। भाग जा। भाग जा, नहीं मार देब ऐसे फूक। बताइए ते मरबे। भाग जा। मरबे। भाई, बाबू से बताई तो। जा, उमरेश पुलिस बताई दे, हाँ, जा। चली, ताला वाला बंद कर दे, चली नहाई धोई। बूढ़ा आए, सारा धान सब बूड़ गया है, का बताई। एक तो दोनों गदेलवन को नहीं पता है कहाँ गए। बाबू। हाँ। पहले इनका समझाए ला, देख ले पहले। करण के ठीक से समझाए ला, नहीं तो बहुत बवाल। देख ला बाबू, तोरे सामने गरमा के बोलता है। बाबू, जौन खेते में जौन धान लगा रहे, गल के राठा होइ गया है। बतावा, गल का हो, लेकिन राठा कैसे हो? राठा कैसे होइ गो? अरे, वो धनवा जौन गल के, ओकरे बाद करेमुआ खूब होइ गया है बाबू। करेमुआ होइ गया है तो तोड़ ले, खोल ले जा। बाबू, तोड़ के ओकर ले जात रहे मंडी बेचे। ई बतावा। जब से आई गए बाबू, तू सही से रहा नहीं, उमरेश पुरी जौन बना टहरत है ना, हमरे खेत में करेमुआ है तो हम ओके जिम्मेदार है, ये नहीं यहाँ। अर्जुन, ठीक से बोले बाप के, बताए तही। करण, सही से बोले, बता देते हैं। शांत रहा, शांत रहा, काहे लड़त हा तू दोनों जने? बाबू, खेत हमारा, हिस्सेदार के आ, हम है खेत का मालिक। हाँ, है, हिस्सेदार है, सही है। हमहू नहीं। हाँ, तू हूँ है। हमार खेत बांट दे, चाहे जौन हम करब, चाहे गाड़ी ले, चाहे घोड़ा ले, लेकिन एका के बोले जी। बाबू, गाड़ी ली ठीक है, घोड़ा का करी? ओपा बैठ के घूमा। घोड़सवार बनी है का है? घोड़सवार बनी। हमार हिस्सा बांट दे बाबू, नहीं चला। तो करण की जौन मार मार भोटकाने मार जी है। बाबू, हुआ कहन ललका निकल। भाग चल, मार दे। अर्जुन, सही सो नहीं मार दे। शांति रहा, शांत रहा, काहे लड़त हा तू सबे? बाबू, इनका समझाए ला, बता देते हैं। अरे समझावत है बच्चा, तई तुम्हें शांति से रहा, लड़ाई ना करत रहा। हिस्सा बांट दे, बताई दे। हाँ, चला, बाबू, अगर एक हिस्सा बांट देबे ना, ई पी खा के सब बेकार कर दी। ए, हाँ। इधर रुकिए। काया? ये बताइए, यहाँ बूढ़ा आया था का? तोका का देखाता है? चश्मा उतार के देखबे? अरे यार, हमको तो ये बारिश का पानी लग रहा है। बारिश का लग रहा है? हाँ, ये तो बारिश का लग रहा है, क्योंकि बूढ़ा आया होता तो ये साला धान सड़ जाता। अरे, तो एकरे अगवा तक देख ले पहले। अच्छा, रुकिए। जूम करा था अखिया से। अरे यार, ऐसा है ना, हाँ। साहेब लोग, हम लोग हैं, बिना आँख टेस्ट कराए ना दिखाई नहीं देता, इसलिए इसको चश्मा लगाना पड़ता है। हाँ, तो चश्मा लगाई, नवा लेंस डलवाई ले, हाँ। ऐसा है ना, हाँ। सरकार की तरफ से हम लोग को भेजा गया है कि अच्छा। बूरा जहाँ जहाँ पे आया हुआ है, उन लोग को मुआवजा मिलेगा। अच्छा। तो अगर तुम्हारा खेत बूरा हो, थोड़ा बहुत अगर बूड़ गया हो, तो हमको बताइए, हम मुआवजा दिलवा देंगे। साहेब, कैसे मुआवजा देता, पहले ही हमका बता दा, कितना खेत पे कितना देबे? अरे यार, मान लीजिए अगर किसी का 1 बीघा खेत अगर बूड़ गया है, हाँ। तो उसको 10,000 रुपये मिलेगा। साहेब, ई तोका, ई रोड से जितना देखात है, सब हमार खेत है पूरा। पागल वागल हो क्या? हमको चूतिया समझ के रखे हो? अरे तो का हमका चूतिया समझा था, हम मुआवजा दे आया है ना। यहाँ से रोड से अगर हम देखेंगे तो रोड यहाँ से लेके वहाँ तक जो गाड़ी आ रही है, वहाँ तक के लेके यहाँ तक तुम्हारा खेत है पूरा। साहेब, हम ई वाली रोड के बात करते हैं, ई देखा बीचे वाली जौन रोड यहाँ है। अच्छा, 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 सॉरी, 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 गलती हो गई, नहीं समझ पाता। हाँ। एक्चुअली में आँख थोड़ा कमजोर है ना, इसलिए नहीं दिखता है कभी कभी। अरे तो देसी घी खा करा, आँख कहीं तगड़ी रहा है। अरे यार, शहर में देसी घी नहीं मिलता, डालडा मिलता है। देखा नहीं, भैंसा खियाई देते हैं तो वो लोग बतावत हा। क्या नाम है तुम्हारे पिताजी का? साहब, पिताजी का करबा, काम हमसे ही है। नहीं, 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 ये यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई। का करता है? हमें जल्दी बताओ साहब, जाए का है, भैंस चरावे का है। अगर अपने पिताजी को बुलाओगे, कितना ये यहाँ से लेके वहाँ तक कितना बीघा खेत है? साहेब, ओस त न जान पउबे, अंदाज से बता सकी थी, ऊ खेत आटे, ऊ वाला बकुला वाला आटे, कोका बेली वाला है। साले, अभी यहीं पे मारूंगा दो तीन झापड़। अरे तो फिर कितना बीघा है ये बताओ, तुमको ये नहीं मालूम कि तुम्हारा खेत कितना है, कितना बीघा खेत है ये साहेब, तुमको मालूम है? हमरे साहेब 40 बीघा है, मतलब 40 बिस्सा है। हाँ, तो 40 बिस्सा मतलब 4 बीघा, 2 बीघा। अरे साहब, अभी का इतना नहीं जाना। हाँ, 40 बिस्सा को 2 बीघा बोलते हैं, ठीक है? अच्छा। अपने पिताजी को बुलवाइए, 20,000 रुपये आपको मिलेगा, जल्दी बुलवाइए उनको। साहब सुना, एक काम कर देता, नाप देता ही पूरा खेतवा, 40 बीघा तोका बताई दी, लिख दा, तू 2 लाख ले ले, 2 लाख हम ले ले। हाँ, सही राय दीन ना साहेब? अरे साहेब, अरे साहेब, छोड़ दा, ना करब, ना करब, गलती करी है। अरे नहीं तो हमका चूतिया बना रहे हो। साहेब, हाँ? हम बाबू को अपने बुलवाए देते हैं, बात कर दा। हाँ, बुलवाओ। ठीक है, हम जाते हैं। ऐसे ऐसे चूतिया साले मिल जाते हैं। साहेब लेके आए हैं। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। क्या नाम है तुम्हारा? हमारा साहेब, नाम यार तोका कई दिन बतावत है, कमवा बताओ ब्या। अरे यार, ये तुम्हारा ही लड़का है ना? अरे, ये हमार लड़का आटे, ई केरे कहा, ये सही बोलत नहीं, ऐसे उल्टा सीधा बोलता है। अभी इसको मैं बताया, थोड़ी देर पहले ही इसको मैं बताया कि इतना जो है मुआवजा सरकार दे रही है, खेतों का मुआवजा, जो बूड़ गया है खेत ना, हाँ, हाँ, साहब। उनका मुआवजा मिल रहा है। इसको अभी थोड़ी देर पहले ही हम बताएं, लेकिन देख लो साला भूल गया अभी। और अभी मारे भी इसको हैं। कितना, कितना मिलत है साहब? देखिए, बाबू हो, सुना, हम बता दे, बीघा पीछे 5000 आवत है, ठीक? तो एक काम करा, 1000 तू ले लिहा, 2000 हम ले ले, 2000 अर्जुन को दे दिए, ठीक? चलो ठीक है, इसके चक्कर में ना पड़ो, ठीक है? देखो साला का बोल रहा है ना। हाँ, ठीक है। 10,000 रुपये मिल रहा है पर बीघा खेत का, और आपको क्या बोल रहा है? 5000 मिल रहा है। 5000, हाँ, 2000 का दे कहा था। बाबू, पहले हमार बात सुना, तू मरबे ना तो तोरे महीने जौन 5000 बचावत है, ते रहिया करब के करे पैसा से, अपने पैसवा से तो करब। हाँ? ठीक है, हमरे पैसा। नाम बताइए। हमारा नाम उमरेश पुरी। अमरेश पुरी। अरे चट्टहा है यार, तू ऐसे देखा था। अरे हम देख रहे हैं, रियल वाले उमरेश पुरी हो या फेक वाले उमरेश पुरी हो? नहीं, सेकंड हैंड वाले नहीं, फोटो कॉपी। फोटो कॉपी है? चलो ठीक है, उमरेश पुरी। अच्छा। इनका कितना बीघा खेत है? बेल चट्टहा लिखबे कि नहीं? 2 बीघा है साहब, 2 बीघा। 2 बीघा है? हाँ, 2 बीघा। और अभी साला हमको क्या बोल रहा है, यहाँ से लेके वहाँ, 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 वहाँ तक का बोल रहा है कि मतलब इतना खेत है तुम्हारे पास? बाबू, हम अधिया जौन खेतवा बोए है, ओका ना बताऊ इनका? हाँ, अधिया वाला बताओ। अधिया बोए रहे हैं, तू नाम थोड़को नहीं लिया। ये बताओ पहले, हाँ। अधिया वाला खेत जिसके नाम है उसको पैसा मिलेगा, तुझे मिलेगा पैसा? खेतवा हम बोए तो हमारे को तो कुछ चाहिए, हमारा तो हाँ, तो धान उसका नियम है ना, जिसका खेत है उसके पास हम जाएंगे, उसको बताएंगे तो उसको मिलेगा, तुम आधा अपना लेना, तुम्हारा जो है वो बताओ, कितना तुम्हारे पास खेत है? सुना साहब, पहले बात, गए बेहन छोड़े 380 रुपया किलो का, ओहमे डाए, यूरिया डाए, सब खाद डाए, बेहन बड़ी भई, ओकरे बाद में उ चरवाए मनई से 300 रुपया मजूरी देहे, ओकरे बाद में धान लगवाए 2200 ओहमे देहे। इसको साइड करो पहले। अरे साहब, ये ऐसे बड़बड़ाई, शांत रहो, शांत रहो। करने के लिए बोलिए, नहीं तो हम चले जाएंगे, 1 रुपया नहीं मिलेगा। अरे चला जाए साहब, जौन मिलत है वो न मिली, तै शांत रहो। नहीं तो फिर हम मोदी लाल फोन लगाई दे। हाँ ठीक है, लगाए, तै शांत रहो। कितने बच्चे हैं तुम्हारे? दो बच्चे हैं। दो ही बच्चे, क्या क्या नाम है? करण। करण और अर्जुन। अर्जुन हमार नाम है। अर्जुन इसका नाम है, करण बड़ा लड़का। अच्छा, बड़ा लड़का करण नाम है। देखा साहब, अब हम ईमानदारी से कहले, हमार नाम करण है, अर्जुन हमरे भैया का, लेकिन गलती से बोले है, माफ करा। अच्छा, चलो ठीक है, कोई बात नहीं, शांत रहो, हो जाती है गलती, बच्चों से गलती हो जाती है, कोई दिक्कत नहीं है। ये बताओ, करण के नाम 1 बीघा खेत है, हाँ। अर्जुन के नाम 1 बीघा खेत है। और वही खेते में हमका लैट्रिन बनवा देता। हाँ, बोलो साहब। अभी तो जिंदा तुम ही, तुम्हारे ही नाम खेत होगा ना? हाँ, हाँ, सब हमरे नाम है। तो कट करो इन सालों का। ऐसा है साहब, काहे काटे था? अमरेशपुरी के नाम 2 बीघा खेत है। हाँ। कितना, कौन, मतलब दोनों बूड़ चुका है, पूरा खेत बूड़ गया है? हाँ, पूरा साहब, बूड़ गया है। सब बूड़ गया है, एको नहीं बचा है। चलो ठीक है, अमरेशपुरी का 2 बीघा खेत बूड़ गया है। अपना जो है आधार कार्ड, अच्छा साहब। और जो है पैन कार्ड, बैंक पासबुक और खतौनी। अच्छा। हमको जो है व्हाट्सएप पे भेज देना। ये रहा मेरा व्हाट्सएप नंबर। मोबाइल निकाल बे। हाँ, हाँ। ले ले नंबर। लिखो। हाँ। व्हाट्सएप नंबर लिखो। बतावा। 85980। हाँ। 535266। ठीक है। ठीक है ना? ठीक है। इसी पे हमको पूरा जो है व्हाट्सएप पे जो आधार कार्ड फोटो कॉपी भेज देना, ठीक है? ठीक है साहब। भेज दी। हाँ। भेज तो देब साहब, लेकिन एक चीज और कह देता, बूड़ आवत, हमका हगे जाए में बहुत दिक्कत होता। हमरे खेतवा में लैट्रिन बनवा दे। चले जाओ साले, नहीं तो अरे साहेब। दबाना, अभी मारेंगे हम यहाँ साले। तुम लोग का ये पास करवाने आए कि तुम्हारा हगने का व्यवस्था करके बैठे हुए हैं? शांत रहा, ये ऐसे वो तुम्हारा काम है, जाके तुम भरो उसको, सरकार को, प्रधान को जाके प्रधान के लगे चल, प्रधान के लगे। मोदी तो योजना निकाले यहाँ। हाँ, तो मोदी जिसको जिस काम के लिए भेजा है, उसी काम के लिए, ठीक है? चलो, ठीक है। बना के रखे हो। और सुनो, तुम्हारे बड़े लड़के को बुला देना, बिना बड़े लड़के का हामीगिरी भरे पैसा तुम्हारे अकाउंट में नहीं आएगा, ठीक है? साहेब, अच्छा, अच्छा। बाबू खतम लगाए दा, हम पैसो उनका दे दिए। नहीं देंगे भाई, सरकार सब देखिए। ठीक है बाबू, चला। बच्चों का बिना जो है एग्री हुए नहीं इसका मुआवजा मिलेगा, ठीक है? ठीक है साहब, बुलवाओ बड़े लड़कों का। चलो ठीक है, कल हमको भेज देना ये पैसा, आपको 5 दिन के अंदर 100% आपके खाते में क्रेडिट हो जाएगा, 20,000 रुपया उमरेशपुरी नाम पे, ठीक? पूरा 100? तो साले को बताओ यार। चुप रहो, शांत रहो। अरे भैया, तुम ठीक है बाबू, चला, अबे हम कब पकपकाए जाए हैं पूरे जब जाइए, अभी हम और देख लेते हैं। और किसी का बूड़ा हुआ है क्या? साहेब, एक जने का और रहा है, बताइ दे, हमका घूस देबे। बताइ दे। अरे, हमको मिल रहा है जो हम घूस सबको बांट। चला बाबू, चला यार, चला। चलिए। चली साहेब, एका हम समझा देबे। हाँ, जाइए, जाइए, जाइए। चलिए यार, दो जन का काम हो गया पूरा। अभी यार बहुत काम बचा हुआ है, अब अगले वाले में आएंगे तो उसमें सबका काम करेंगे।